जात ही सरवा, कहाँ जात ही? ई खम्भवा कहाँ बिचवा में आई गया? सर, ये तू कहाँ पूरा नहीं यार, हो अब। गलती तोहार है, हाईवे में बैठे हैं। अब भैया। ये कहाँ देख के बोलता हो? अरे, रे, का रे? भैया, आन्हर मनई काउ देखाए भैया, अब हम ना जानते रहे तोरे। भैया, हम रामसुख घरे जाब, के की जाई? हाँ, ऐसे ही मैं कहीं चला जाऊँ। ए भैया, भैया, रुको, आ जाते हैं। पता न कहाँ से आन्हरा सारे आई जाते हैं। देखा, नारी। अरे, आ देखा, आ देखा, नारी के भागा चला जाता रे सारे। ए, नारा सारे, नारा सारे। नारी के पीछे का है? अब भैया, हमका देखा ना, रख पहुँचा देता रख के भैया। अरे भैया, वहाँ नारी के गिर जाता है ना। चलो, चल। ओ, यहाँ नारी के जाता है ना, सुकून। जा, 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 छोड़ दे सारे। चल, हम सारे खंभे में ढकेल दे। चल, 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 चल। चलो भैया, चलो भैया, सीधे चलो, चलो, इसे। चलो, चलो, सीधे चलो। चल, चल, चल। अरे, बतावा, आजकल के उ आन्हर बूढ़ पुरनिया के सहारा ना है। बतावा, आजकल के लड़कन के ढकेल देने लिया रामकोप केकरे घरे कहेन इन्हन, अब हमरे देखाता उन्हन, अब कहाँ जाई? हे भगवान, केहू देखाता उन्हन, लई चलता, घरा पहुँचाई देता मालिक। भगवान, कहाँ जात है, केहू देखाता उन्हन। अब भैया, हमका देखान नाइन भैया के यहाँ हनन दुई मिले पतन केकरे घरे के रहेन, हनन आइन हमका गिराए देन उखिया खेतवा में भैया, पहुँचाई देता हमका। पहुँचाई दे हमका। भगत की है, पहुँचाई भैया, भगत की है। भगत की है? हाँ। चल, चल, फिर गिराई दे जाए। अब की ने? तो ना नहीं रहे का रे? अरे राम को बतावा इन्हन, कहाँ है? कहाँ है? कहाँ है? कहाँ है? कहाँ है रे? कहाँ है?